अरे बच्ची, कुछ कम कइ ला। नाहीं, कम ना होए भैया, उतने क रहे। चालान चलता है, भेज देई हम। भले कुछ ना है, जितना है उतने क रहे। लेखो चाहे देखा, ले। पैसा लइके आए ही, चालान चलता है, खरीद ले। नाहीं, जितना कहे उतने क ले। अम्मा, इतना ज्यादा बोकरी होइ गया, खरका में चरावे ना पाए, का बेच द्या। तो बेच दे ना फिर एक आध ठी जौन चाहत हो। जौन चाहना चिको बोला, सब बेच दे, का दो ठी रखा बस, नहीं खरका भर गया, हम चरावे ना पाउबे का। चला चिको आवे दे, बेच दे। हाँ, ठीक है। मम्मी चलती बैठे हैं, बोकरी चरत यहाँ है। तुम बैठो बूढ़ा, तुम बैठो बूढ़ा जी। अरे चाची, कहते हैं बोकरी खसी बिचाऊ है का? हाँ, हाँ भैया, बिचाऊ तो। खड़ी हो जाती तनी। कौन चाहिए, बताओ। अरे देखा, कौनो दमदार जौने में हो धन की, हुआँ लइ चल के बजरियो खराब करबे हमार सबेरे पर। ई वाला कैसे न है? 10,000 के। 5,000 के है। 5,000 के एक जनी कहती है, एक जनी 10,000 कहती है। गुरु, एक 5,000 लगावा, काई दन कसबे के? 5,000 के पड़ता है। बड़काई जौन है, 20,000 के है। बकरी ना चाहिए हमका, खसी चाहिए। खसी ना है, मनान बोकरी नहीं। अरे बोकरिया ले लिया यार, हुआँ बाजार में सब बिकात माल। अरे यार, खसी गोश्त मांगे बा। अरे नहीं, तू बोकरिया ले ले, हम कुछ एडजस्ट कर लिए। अरे खसिया वहाँ एक आठ हमारे यहाँ खसिया, यहाँ तो खसिया लेता नहीं। खसी ला सही रहे। हाँ, ले ले। अरे यार, बोकरिया में ज्यादा फायदा है, बतावत ही। बोकरी सस्ती पउबे, खसी लदवाओ था भाई गाड़ी तू। ले ले फिर बकरिया ले ले, दाम कम कर ले। वो छोटकी जो करिया ही बतावत है, वो करिया उज्जरिया ओकर 5,000। का रेट है बच्ची, हो गए? 5,000 आओ के रेट। हाँ, 20,000 बड़कई के। अब बहुत ज्यादा मांगत यहाँ। अब बकरिया देख लिया। अरे, अबे छोट के बच्चा अबे बाबू। भले छोट के, कीमत बहुत बड़ी है। 5,000 यही दे भाई, इनके हो ठीक है नहीं। ओका देखा, न तहरा न मान, ओका 2,500 रुपया देब। नहीं, 2,500 ना पड़े। इतने में ना पड़ पाए। चला ठीक है, 2,600 ले लिया। नहीं, उतना ना पड़े। 5,000 मुँह मांगी कीमत देखो तो ले लिया। ओमा का है यार गुरु? अरे बच्ची, कुछ कम कइ ला। नाहीं, कम ना होए भैया, उतने क रहे। चालान चलता है, भेज देई हम। भले कुछ ना है, जितना है उतने क रहे। लेखो चाहे ले। पैसा लइके आए ही, चालान चलता है, खरीद ले। नाहीं, जितना कहे उतने क ले, देख पड़े। वही क्या है, उतने की बेचब जौन है। एक काम करा, ना तहार ना हमार, ले 3,000 ले ले। नाहीं, 3,000 के ना पड़े। सीधा 5,000। अरे, हमरे तरफ से 1,000 और बढ़ा दिया, झंझट खत्म करा, ले ले, चली यार, नहीं तो गड़िया चली जाए। ले, 3,500 रुपया ले ले, पकड़ा। नाहीं, 3,500 के ना पड़े। अरे, रखा। नाहीं, ना पड़े। नाहीं, हमसे लेवे ना करे, ना पड़े। और बढ़ावा। रहा दे। ऐसे करी, लेबे न करी क्या? अरे यार, इतना थोड़ी ना है। फिर? उतना धन है ना, आगा गड़बड़ ऐसे। अरे, 4,000 दे दे। वह तो रहा दे, जिन ले। मनइयन सही लागत है, 500 बढ़ाई दे। मनइया से ना मतलब, हमका खसी से मतलब है। इतना बड़ा खसी है, अगर आज 500 फायदा पाए रही है, तो कल के दिन और अरे, खाए पिए, 5,000 वाला फाइन दे दिए। ऐसे थोड़ी ना बढ़ाई दिए। इतना बड़ा दे, सब दे 4,000। पोसे ही। 4,000 ना दे, 3,500 ज्यादा ना दे। अरे ले भैया, 500 बढ़ाई दे बड़कवा। ला। ले बहिनिया ले, 3,500 है, ले ले, गिन ले, गिन ले, गिन ले। 5,000 कह रहे हैं ना, कहीं 3,500 देता है तू। अरे बहिनिया, तय बहिनिया, नहीं, कम, हम ना लेबे इतने के। अरे बढ़ा दे, अरे काटिए होता है क्या? नहीं, हम ना लेबे, पैसा, हम ना लेबे, हम ना लेबे, नहीं ना लेबे। नहीं, हमका पूरा 5,000 पूरा दे, और दे। अरे, 4,000 हो गया है तो। नहीं, और 2,000 दे। पैसा देख के लालच ना करा। लालच ना कर दे, जितने दाम भरो उतने चाहिए। यार, बहिनिया, बहिनिया, अगली दाँव आउब खरीदे, तो तोका 500 ज्यादा दे दिए। नहीं, अब किन चाहिए ज्यादा, पूरा चाहिए पैसा। एक काम कर। हमका 500 और दे दे, हमारे भले घाटे में लग गए, दे दे, दे दे, दे दे 500। ना देब यार हम। लाइयो पैसा पकड़ा, हमको ना चाहिए, पैसा पकड़ा, पैसा चाहिए, हमको ना चाहिए। एक काम कर, पहले खसी दिखाओ, माल कैसे ना है। हाँ यार, बाटे देख ले। देखते ना, इतना बड़ा बटेर कमा का, ले देखा। अरे छुआओ जी, भाई नहीं तो। ए, छुआ नहीं, छुआ ना जाता है। हाँ, दूर देखो। अरे यार, तोहका टोवे चाहिए ओमा। ना तो का? उहे तो हमके चेक करी, कै किलो है? नहीं तो मत, हाँ, छुआ, ये तो दुबारा नहीं मारो। हाँ, कुछ की ना है, मत दम भरू। उहे चेक करत रहे यार, छुए ना। नहीं, छुआ ना जाते, पैसा दे, फिर छुआ ले जा। छुआ के बढ़ा दे। नहीं, पैसा दे पहले, फिर ले जा। अरे, हाँ। बच्ची, तू लैला, हमार ना तहा, 3,800, 3,800, 3,500 दे रहे हैं, 3,800 ले। नहीं, 3,800 जितने बयाना में भरा, उतने पूरा होए पैसा, पूरा चाहिए। बहिनिया, ले लिया जो। नहीं, पूरा पैसा चाहिए। तो बढ़ाई दीन जाए। नहीं, पूरा पैसा चाहिए। 100 रुपया छोड़ दे बस। नहीं, 1 रुपया ना छोड़ा, पूरा पैसा चाहिए। 4,000 का हाथ रहे, 3,900 ले ले बस। नहीं, 5,000 का हाथ रहे। अरे, नहीं। डाउन यहाँ नहीं, हम ना लेवे। भले हम ना लेवे, हमको पूरा पैसा चाहिए। खवावा पियावा बाटे, अरे, मोहनी करावा। कुछ करा, महंगा देखा, महंगी मौत क्यों ना मिलत, कुछ तो कम करबो। हम जानती महंगी मांगी में उतना मिलत नहीं, पूरा पैसा चाहिए। पूरा नहीं, कुछ तो कम करा ना। कुछ ना कम होए, पूरा पैसा चाहिए। ऐसन सौदा ना हो, कुछ कम न करबू तो का होए? तनिक इधर हो। 3400 कहे रहे हैं। हाँ तो? 3400 ले ले, दे दिया। 3400 कम होत कि ज्यादा होत है? अरे जोड़ा, जोड़ा जल्दी हो। अरे ता बुद्धि कमजोर या, तू शांत रहा। एक काम करा बच्ची, तू 4000 ले ला, ठीक है? अब डन करा, 4000। 4000 दे दे, फिर 1000 आया तो ओकरे बाद दे दे। नहीं, नहीं, अब दोबारा ना दे पाओ। हाँ। इहिम जौन देब बिट्टी देब, बाद में लड़ाई ना करू ना, फिर आई का तो धन खरीदे लागी तो हम खड़ी हो जा, हम 1000 दे दे। अब 5000 पे बात भय रही है वैसे तो। 4000 बिट्टी खाते हम दे। ला, 100 रुपया बयाना पकड़ ला, ठीक है? चल, ठीक है। और कहाँ पर खसियो बाहर काट दे अपन कैंची निकाल के तो। कहाँ? पकड़वा कौन आटे? बाहर काटा कैंची लेके। पकड़वा देखबे, अपन पकड़बे कि? कब लाई जाए के है तो का सभी? एका लाई जा। चरौनू लागे। 5 दिन बाद लाई जा। अगर 5 तो चरौनू लागे। फिर चरौनू ऊपर है, ओकर 1000। अगर 5 दिन बाद पहले अबे आबादी में आया ना, बेच दे हमसे दूसरे खाते। अरे बेचू ना, नहीं तुम्हारा पूरा घाटा लग जाए। हमारे से गारंटी ना है, अगर 5 दिन बाद आया, बेच देबे। कैंची निकाल, बाहर काट दे। काटे ही। बस ठीक है। ए, कुछ निशान लगा दिया। हाँ, निशान लगा दे, लेकिन निशान लगा दे। बाद ले जाबे तो 1000। और हमार ज्यादा बोकरी के बीच में चरावे न ले जाओ, नहीं नजर लग जाए ओकरे। हाँ, ठीक है, ना ले जाओ चरावे। चला जाए। ठीक है। और कौनो महा सौदा? हाँ, तो ढेर बोला तो ले ना पाओगे। अरे नहीं ले ले, बहुत पैसा ले। निकाल भाईवा। या माई, इतना पैसा ले। अब जो धना खरीदे भी नहीं। चला, ठीक है। हम मुड़ाई दी ना तो का अगले मुड़ाई दई है। चला आगे देखी जा सौदा, टाइम ना अच्छा, चलता है माई, अगर धर रहे फिर बताओ। ठीक है। गुरु। हाँ। सब गाँव है भाग। हाँ। और चलते लाई ली बकरवा, लेके चली तो मंडिया में बेच लेवा जा। चोराई के? हाँ यार। लो। अरे, ले आ। हाँ। मार के उसका यहाँ नहीं चीज। नहीं, वो मक्कर वाला उठावा। मक्कर ना, करियर का जो बरवा काटे। अरे, ये मक्कर वाला सही है, ओका खरीदे नहीं, पैसा दे ही, जो ना खरीदे ओका ले आ। ए, चुप, चुप, आराम से, आराम से, सुस्कार के। ये वाला ले। पकड़ सही ना है ना। ये ले ले, बहुत है बाजार में। ए भैया, बकरी ले गए चोर, चुरा ले गए, भैया ले गए चोर। भैया ले गए चोर। का बा, का बा, का बा, का बा? चिकवा लग भागे, चल, चल भैया, खदेड़, हट, खदेड़। कस बचवा, ई का करता है? ये का करता हो? ऐसा है, हाँ। गाड़ी वाला आए रहे, हाँ। अगर गाड़ी यह हो तो हम बेच ले हो। ए भैया, अगर तोहका से खरीदे हो तो पैसा दे। पैसा दे तुरंत दे। पैसा वैसा दे भाई, वो अपने वो कर गया। हमारे बकरी। हाँ, तो है यार। हमारा सारे ना। बात सुन, ते बोकरी पकड़, बोकरी पकड़। अच्छा, चला। बोकरी? का बोकरी? ये अपन है, ले चल भैया, ले चल। ये चोरा के ए भैया। एक सेकंड, का सबूत है तहार ये? का सबूत क्या तू खरीदे यार? आधार कार्ड दिखाओ अपने बोकरी के। आधार कार्ड दिखावा। तू अपन आधार कार्ड दिखावा। आधार कार्ड दिखाओ। अपन आधार कार्ड दिखाओ तू। हाँ, हाँ, दिखाओ, निकाल भाई, निकाल, निकाल। गाड़ी आई है, तुरंत लाद दे। ए, पैसा ना, चिकवा है। चिकवा है। तेरे बुलाई दो। बुलाई के लाई? हाँ, बुलाई जा, ला। बुलाई के लाओ। हाँ, जा, हाँ, बुलाई के लाओ। आँख निकाल ले। ले थोड़ा तू 500 ले ले, निकल ले यहाँ से। अरे यार, हमार बकरी है यार, काहे हम देई? लाई ले 500। छोड़ दे, नहीं मरबो करब लोग। अब आए गिरा, गिरा, गिरा भाई, अकेले में मारे लागब। बात सुना, तोहार दुनो से चिकवा। हाँ, दे, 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 काम कर बे। भाग जा, जा सारे के, जा सारे का। हाँ, चला, ले जा, ले जा, ले जा। चला, चल घरे, चल। ये राम राम। आप लोग के अमित कॉमेडी शो में आप लोग का स्वागत है। आप लोग चैनल को सब्सक्राइब और कमेंट और शेयर जरूर करना। हम लोग बहुत मेहनत से वीडियो बनाते हैं और बहुत ज़्यादा मेहनत लगती है गाइस, आप लोग को सपोर्ट करना है। बिट्टी, लाइक और सब्सक्राइब मगर हमार ओका आपस कह दू, जोन तुका बयाना दी नहीं, ठीक है? हाँ, ठीक है। इन दुई जने चिकवा बहुत बड़ा है, ठीक है? अगर गोसे जरूरत होई, बताया, पहुंचा दे। बताया, मुड़िया काट के दे। मुड़िया काटा। वापस ना हो। और आज के बाद बोकड़ी ऐसे छोड़ के चरावत ना जाए, काहे चिकवा बहुत ज्यादा बढ़ गया है। भैया लोग मिला है, वापस मारी दे इनका सबका। भाई, यो बता दे, पैसा वापस ना होए, दुकान में मरे आया तो। लेहा तो पूरा माल खरीदे। हाँ, जान ले। नहीं तो आया ना। आया ना। हाँ, चोरी नहीं करा। ए, चिकवाई न करा ना, तो है लाइसेंस जब्त कराए देब हम। चला, ठीक है, हम फिर बात न करा यार। ठीक है भैया, वसूल भूल जा।